अरे, कहाँ गा कलुआ? यही में ट्यूशन पढ़ी ऊ? अरे मास्टर साहब, गउवा मइहाँ गोली खेलत है, गए रहन वही कइहाँ बुलावे। अरे ऊ बर्बाद होइगा मास्टर साहब। आवे दियो, अच्छे अच्छे का सुधार दिहन है, इनहू कइहाँ सुधार दियबे। एकदम बिगड़ गा है मास्टर साहब, सुधार देते तो बढ़िया रहा। अरे मास्टर साहब, ऊ कलुआ कहत है कि पढ़े से अच्छा घरे रहबे और जेबी में कट्टा धरे रहबे। तू वहकर चिंता छोड़ो, हमार नाव है समझावन, हम जवन मेर समझाइब ना कि वह समझ जइहें। मास्टर साहब, ऊ बहुत मास्टर कइहाँ रिजेक्ट कर दिए। जे पहिले पहिले आवत है, जेसे ऊ सवाल जवाब पूछे लागत है, और जे ओकरे सवाल का जवाब दे पावत है, तेही से ऊ ट्यूशन पढ़त है, नाहीं तो केसे ट्यूशन नाहीं पढ़त है। मास्टर साहब, आपका चौथा नंबर हुए, तीन जन का ऊ रिजेक्ट कर चुका है। देखो आपसे का पूछत है सवाल जवाब मइहाँ। अरे, ऊ हमसे चाहे जस सवाल जवाब करे, हमरे पास अतना सवाल जवाब है कि हम सबका उत्तर दे देबे। हमरे पास अतना डिग्री है ना कि ऊ सूर्य देवता के पास भी नाई है। अरे नाउ भाई, नाउ भाई, मुड़वा में कतना बार, अब अगवई गिरी। अरे अब जौन पूछी, जौन बताए तो देखबे हम। हे कलुआ, कहाँ मर गईस रे कलुआ? आइत है मम्मी, आइत है। कहाँ रह गईस रहा? मास्टर साहब कभे नाय अगोरत हैं। मास्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमरे सामने परत भरे में अच्छे अच्छे के बत्ती गुल होइ जात है, और तू का चीज हो? अब्बे तो मास्टर साहब, तीन चार दिन से लइटिया नाय आवत है। तू तोहरे सामने परा होई, बस बत्ती गुल होइ गई, तो लइटिया नाय आवत है। देखो, हमें मजाक बिल्कुल नाय पसंद है। तो सीधा मुद्दे पे आते हैं। तो तू सही कहो। हमार मुद्दा ई है कि हम 1000 रुपया महीना लीत है ट्यूशन पढ़ाई। तो पहली तारीख का एडवांस मिल जाए के चाही हमें। नहीं, नहीं, हम एडवांस ना दे पाइब। एडवांस इंग्लिश वाली मैडम का दिहन रहा, इंग्लिश हमार कमजोर रहा। 3000 इकट्ठे जमा कर दिहन, अब पता चला कि वो मैथ वाले सर के साथ भाग गइन। 3000 हमार डूब गा, हम एडवांस पैसा ना दे पाइब। चाहे कोई पढ़ाओ चाहे ना पढ़ाओ, एडवांस हम ना देबे। 20 तारीख का दे दिया करो, ठीक है? नहीं, अबहू नहीं ठीक है। है, अब का भवा? ये हमार टेस्ट पास करो, और जब पास कर देबो तब भाई तो हम पढ़ब कोचिंग तुसे। सब जगह ही मास्टर लोग लड़कन का टेस्ट लेत हैं, हियाँ उल्टा है का कि लड़का मास्टर का टेस्ट ली? हाँ, हमरे हियाँ उल्टे है। दास की उल्टी बानी, कंबल भीजे पानी। अच्छा, पूछो, देखी थे का पूछत हो। हाँ, तो सुनो मास्टर साहब, काका और साका दुई भाई हैं। काका का मुर्गी जाए के साका के घरे अंडा दे दी, तो अंडा क्या कर? काका साका दुई भाई हैं, राका के मुर्गी जाए के साका के घरे अंडा दे दी, तो अंडा राका का है। देखे कई दिहो गड़बड़। अरे अंडा न राका के न साका के, अंडा दिहिस मुर्गी तो अंडा मुर्गी के। अरे हाँ यार, हमारा तो दिमकवे नाही काम किया। सुनो दूसरा सवाल। ओ दूसरा सवाल, देखें क्या पूछ रहे हो। हाथी गवा तालाब में तो अंदर से बाहर आवा तो कैसे आवा? कैसे आवा? अपने पैर से चल के आवा, और कैसे आवा? ये गलत जवाब। हाथी सूखा गई रहा और गीला होई के आवा। एकदम से बकलोले हो का? अरे हाथी जब जाई पानी मइहाँ तो सूखा जाई तो गीला होई के तो अइबे करी, तो ई कौन क्वेश्चन भवा? कैसे नाही क्वेश्चन भवा? जवाब नहीं दे पाओ तो कहा तो कि कैसे क्वेश्चन भवा? अरे हाँ, ई तो हमार दिमकवे नहीं काम करिस कि बताई दी गीला भवा। सुनो तीसरा सवाल। सुनाओ तीसरा सवाल, देखें क्या है। एक आदमी अपने हर बर्थडे पइहाँ गुल्लक मइहाँ 1 रुपया डालत रहा, और जब वो 60 साल के भवा तो अपन गुल्लक खोलिस तो वहन केवल 15 रुपया कैसे निकला? अरे उ चोरी कइ लिहिस होई, और कैसे? अरे नाही मास्टर साहब, ओकर जन्म 29 फरवरी का भवा रहा और 29 फरवरी साल में एक बार आवत है, यही सेती ओकर 15 रुपया ही निकला 60 साल का। अरे मास्टर साहब, एकदम से बकलोले हो का? एको क्वेश्चन के जवाब ना दे पायो। अरे हम्मे यहाँ नाही आवे के रहा, अरे हम कहाँ आए के फंस गए। लड़का ने तो हमरा थोपड़ा बिगाड़ दिया है। अरे हमरा चौथा सवाल, बारिश में मेढक बाहर काहे निकले आवत हैं? अरे हम्मे यह कुल पता लगावे के परी। अरे हम्मे का पता कि बारिश मा मेढक काहे का बाहर निकरी आवत हैं। तो अगर बारिश मा तोहरे घर मा पानी भर जाई तो तू बाहर नाहीं निकरबो? से जानो मेढक का भी, मेढक के घर मा पानी भर जात है तो वे बाहर निकरी आवत हैं। हाँ, बात तो ठीकै कहत है लड़कवा। तोहार इज्जत बची रही, लागत है आज यहीं गवाई देक परी। देखो रहा पांचवा सवाल, एक आदमी हवाई जहाज से कूद पड़ा बिना पैराशूट के, बच गवा, ओका कुछु नाहीं भा, कैसे बताओ? पानी वानी मा कूदा होई, समझ मा नाई आवत है, दिमाग हैंग होई गवा। हम बताइत है, सुनो, हवाई जहाज खड़ा रहा, ऊ वहीं पहिके कूद पड़ा बिना पैराशूट के, ओका कुछु नाहीं भवा। अरे हाँ यार, हमार तो दिमागे नाई चलत रहा। तो अगला सवाल, एक आदमी के शुगर रहा, डॉक्टर उन्हें मीठा खाए से बंद कर दिहिन, तो वे मीठा खा बंद कर दिहिन, काहे? यहू सवाल मा कुछ झोल झाल है भैया, अब हम बताए नाही पाइब काहे। हाँ मास्टर साहब, उन्हें डॉक्टर मिनहा कर दिहिन मीठा खाब से, तो वे मीठा खाब बंद कर दिहिन। एमहन कौन झोल झाल रहा? सीधा सीधा सवाल रहा मास्टर साहब, आप यहू नहीं बताई पायो। अइसन है कल्लू ना, हमरे दवाई खाए के टाइम होई गा है, अब हम जाइत है। सक ल्यो भैया, नाहीं तो बची बचाई इज्जत सब उतर जाई भैया हियाँ। रुक जाओ दहिजरू पुतऊ, रुक जाओ। अरे इतना बढ़िया मास्टर रहे, तोहरे कल्लू से 1000 रुपया महीना बताए।